के दे देता, जाई थे के बाजार टहल जाई। उतर, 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 उतर। साइकिल चाहे ससुर के। बाबू, बाबू। अरे एक से बढ़कर एक बा खाली भैया, कसम से माल तोहरे ससुरारी में। रसगुल्ला के फेल करत बा सढ़ुआइन के गाल तोहरे ससुरारी में। के अबही लगत बा टिकोरा, लगत बा टिकोरा। ऊहे छलक के भाई चढ़ी जाली कोरा, चढ़ी जाली कोरा। भैया। हाँ, का? साइकिलिया चमकावत है बहुत। हाँ, हाँ। अच्छा लागत है साइकिलिया। हाँ, हाँ। तो कब तक तैयारी का? का बात है रे, बड़ा खुशी है? अब ये हम कहे जब आई साइकिल ये रख के दे देता, जाई थे रख के बाजार टहल जाई। उतर, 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 उतर। साइकिल चाहे ससुर के। अरे, ये साइकिल ले, बाबू हमका दे यहाँ। हाँ, चला हाँ, जौन है साइकिल दे दे, आ चले पंचर करें, अब बाबू हमका मारे। बताई, चलिए देखी, का बताई हम। बस। पानी इतना बरसत है, तावते मूनत हमार चला जात बा जिंदगी। का रे? का रोवत है? हमका भैया मारल है, साइकिल बिना। साइकिल पर रे? हाँ। वो ना, वो ससुर का गलती है, जब साइकिल एक ही बाटे, तो तू सीख ले होता। अरे, कहत रहो, लेकिन कान मार दे। अबे, सतीश भैया के बियाह होए, हाँ, ना, हाँ। हीरो होंडा सफारी पे ही है, हाँ। उहे दोनों जने सीख ले है। अच्छा बाबू, ठीक है। और तोरो बियाह होए। अच्छा बाबू, हमार का बियाह करबो बाबू? आइए तो साइकिल ये लगे बाबू, हम सीख लेबे। का भी कहत है रे तैं? अरे बाबू, साइकिल ये लेके दे। साइकिल तोका दे दी नहीं तो का छोटवा बेटवा हमार न होई? करे सुनत है? भाई, बेटवा रोवत बा हमार। का बा, का बा? काहे मारे है तैं? काहे चिल्लात है इतना? काहे मारे है का? पूछा ना काहे मारे है? तो कल का साइकिल अच्छे छू ले तो ससुर मारे लगबे। तुहिन तो रोके रहे साइकिल छू न पावे। अब है साइकिल दे देबे तो गाँव गाँव जाई, हाँ, कतौ पंचर कर दी, आ तू हमका मारबा। मारे के ना बेटवा, जब तोहार भाई देखा बियाह के चर्चा चलत बा ना, तू तो साइकिल पउबे, तो का परेशान है? उ छुइन ले तो का सीखे उ? अबे जो रहे तो वो बियाह होए तबे सीखे। मारे ना, नौटंकी करता है। या देखा या। तो साइकिलिया सीखे के ना पाऊ तो हम कहाँ सीखबे? चला हुआँ देर होत बाटे, चले के भाई। चला फिर बाबू, चला। चल, चुप रहा, चुप रहा, चुप रहा। चुप रहा बेटवा, चला। कहो। कहो बाबू, इतना देर हो गई कि जौन है, कब पहुँची? आवत होइहैं, देखत है घाम से। पता ना कब आए हैं, पूरा पसीना से एकदम देखत है, चेहरा करिया हो जात। पानी वानी बरसत है, ई देखत है चारों ओर नदी नाला बहत बाटे। बाबू, ऐसे वहाँ का? हाँ, हाँ, यही से। आ गई है, यहाँ। अच्छा, अच्छा, बैठो, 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 बैठो। आ बैठ भैया। आ भैया, यार, बैठ जा। आवा, हाँ, आवा। अर्जुन बैठा। मैं अर्जुन ठीक लड़का है, मैं साइकिल बैठा के लिया आवा। हाँ, बैठा, बैठा, बैठा। ए बाबू, पूछ ला ससुर जी यहाँ को हैं, के हैं? हाँ? अरे हमार ससुर जी यहाँ को हैं, पूछ ला। ये हैं। अच्छा, ये हैं? हाँ। अच्छा, ससुर जी नमस्ते। ये लड़कवा या? अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। कैसे मारा था आज ठीक झट में? हाँ, ए बेटवा, रच कायदे से हौंका। अब कायदे से हौंका भाई, का करी? हाँ। अरे, रच के ठीक से हौंक, हमार ससुर जी यहाँ। दिमाग खराब है। हवा लागत ना। हौंका भाई कायदे से, लेकिन का बताई अब, जवन आज का यार, तू मार मार हमका थ्रेसर कइ देला, का मतलब भाई? अरे यार, मारे खोए तो एक बार बेड़ा धर्म मारी, जीवन चार दिन गिर जाते हैं। तू यार फालतू का करे हम मारब? अरे बैठा, बैठा, आप ना कहती मतलब कहा था जीवन मारे का देना हल्का। अच्छा, हमका ना कहा मारे का पैसा। अच्छा, अच्छा। बैठा, बैठा ससुर जी, रच के हमका देखा। बेना है जान तो लग गया तो का कही अच्छा। ना सर। ए ससुर जी, ए ससुर जी, रख जल्दी हमका देखा, पसंद करा, जल्दी बारात लेके आओ। पसंद करी? माँ, माँ, कैसे करिया, बिगहा भर मुँह बनो था, का जानी, कैसे पसंद करी? यह देख ले, यह देख ले, किस से मुँह बना यार। दरअसल उपाय ऐसे ही है बात बेटवा। उ पेटवा में रहा, तबो खीसी निपोरत रहा, और जब पैदा भा ना, तबो खीसी निपोरत रहा। नाम उनका रहा। ऐस ना कि हमार लड़की ना खीस निपोर, बतावत है तो है ये हजम का। अरे हम बहुत नीक हाँ, लड़के बहुत नंबर एक है। हाँ, हाँ, ये बतावा। हाँ। ऐसा लड़का है? अब का बताई, हम सब पैदाइशी ऐसे हैं, भूल से पैदा होइ गए हैं। अब भूल से पैदा अरे भूल का, दारू सारू पी के आई। तो यार बकवास जिन करा, जो पूछे जो पूछ ले, बियाह करे वो ए बियाह करा। ससुर जी। हाँ, जनी। अरे जल्दी से पसंद करा, हम बारात लेके आई, बियाह करबै, दुल्हा बने बदे बहुत परेशान है। वो कथा पसंद करी, पढ़े लिखे हाँ। बहुत पढ़े लिखे आई ससुर जी। हाँ। पाँच में पाँच दाई फेल ही, लेकिन हम डेली पढ़े जात रहे। अच्छा दिन, अरे पढ़े बा हमार बेटवा। हाँ यार, पाँच फेल हैं, कहाँ से पढ़े हैं? अरे पढ़े बा हमार बेटवा। सबसे तेज रहे स्कूल में। एका समझ ले, गुटखा, बीड़ी, तंबाकू, शराब, जितना छिनरपन, हर चीज ना करते हैं। लेकिन बहुत सही आदमी है। हमार बेटवा ऐसा है। हाँ, बहुत सही मनई है। अरे, बहुत सही। आपसे पहले कितना देखुआ रहन, हाँ, हाँ। हम केहू के पसंद ना आए, लेकिन तू हमका पसंद आइ गया। जल्दी से जौन हमार बियाह करावा। हाँ, कुछ लेन देन वाली बात कही ले, हमार बेटवा कुछ पसंद है। अच्छा, ये बतावा। हाँ। लड़का पूछ ले पहले। हाँ, पूछ ले। का लेन देन में है विचार तोहार बात पूछ। ए बाबू। हाँ। का मांगी इनसे? अरे, जौन तोका पसंद आवे, मांग ले। अच्छा, तहार बिगहा भाई मोबाइल। हाँ। का चाही तोका, ई बताओ हमका पहले। सुना, ससुर जी, हमका कुछ न चाही। हाँ, हाँ। हमका तो बिल्कुल ही कुछ न चाही। तब बहुत खुशी है भैया। लेकिन लेकिन का बात है? जौन आजकल का रीति रिवाज चलत बा, हाँ? सिकड़ी, चैन, अंगूठी, एक तो हम जरूर लेबे। और सुना, हमका जरिए से कुछ न चाही, लेकिन एसी, फ्रिज, एक कूलर हमका जरूर चाही। तो हमका चाहबा न करी। अरे और सुन बा, तब बोला, हमका कुछ न चाही, लेकिन हमका फॉर्च्यूनर गाड़ी चाही चार चक्का का। और सुना, हमका कुछ न चाही, कुछ न चाही, लेकिन हमका 2 लाख रुपया नगद चाही ससुर जी। इनका कुछ चाहबा न करी, 2 लाख रुपया चाहे, बिगहा भर मुँह बनाई की। अरे बैठा, बैठा ससुर जी। ए, लड़की देहा आप चाहे जिन देहा, बियाह के बाद अपने घर ही रखे रहा। हाँ, हाँ, खर्चा खुराकी तोहार चलत रहा, बाकी देखी जा। हाँ, लेकिन हमका ये सब पहले चाहिए, और बाकी में कुछ न चाहिए, हमका दहेज कुछ न चाहिए। इनका चाहबा न करी, आ इनका कुछ देहो जा, इनका खर्चा पानी गाड़ी आगे चलत रहा। अरे का विचार है, अब एका बतावा, छोड़ा जाए। ए भैया, हाँ। समझी। हाँ। हम न दे पाए, बहुत गरीब मनई यही। अच्छा, ये बतावा, जब तोहका नाई देख रहा है, हाँ, तब का यहाँ आके खट के हमार गांड रगड़त है? ये सब तो सब, हाँ, बाबू, ये सब सब लेते हैं आजकल। कहो, ये खर्चा तो हाथ से, ये धंधा अरे, हम कुछ ना मांगत है बाबू, ये सब तो सब लेते हैं। जब हम कहे कुछ न लेत, का कहत है ये सब? अरे बाबू, काम लेते हैं हम, कुछ नहीं लेते हैं कुछ कहा तब जी मांगत बा, बाप है, तू बैठे कुछ मांगते ही दे, कहते ही नहीं है, बेटो है के। अरे, हमरे बाबू मंगी, उनकर बियाह हो तो बियाह हमार परत बा। ये मतलब बा, बियाह इनका होत बा, घर में न रही, ये तोहे घर में न रही, अंतर लेके रही। तू इतनी बेर टाइम पास करे, जब तोका तोरे गांड छोड़ बर्तन ना आए, तो का आया बे फालतू? हमरे गांड छोड़ बर्तन आ, तू का ए बाबू! यहाँ पसीना आए है। अरे ना, लड़किया माँ नंबर एक का जगह पे कैसे हंसता है? हाँ, हाँ, हतक बा बिगहा भर मुँह धुंध बनाई ले है, मच्छर खाई ले है बिगहा भर में। अरे देहे जा कुछ। सहूल नान तोहरे। ए ससुर जी। अरे मुँह देखाइए, देहे जा, अरे नहीं जाओ, दे दे। हम पक्का करना है, हमने समझ पाओ। हाँ। तोहरे सबे का रीत, तोहरे बेटवा अच्छे देखा, जेबा में हाथ डावत आए, कब हाथ डावत मुँह देखाई मांगत है ससुर जी। अब तो पसंद हो गया ही ना। पसंद आए, हम ना जानती हम। ए ससुर जी, अरे कुछ अब रुका, ठेहुने पे जाते हूँ। ए, बताओ। ठेहुने पे जाए हमार बाप। ए, हम जाके वही चमेलिया के लिए भाग जाए। तब ना वही सीख लेई हैं ये, सीखे ही आई हैं। अब गाड़ी हरदी ओकरे लागे न का, तू सिखबे सारे।